अरे माई, बाबू कहाँ गए? अच्छा, यही बाटेन। माई, हमका पैसा चाहत रहा। मांगा अपने बाबू से। अच्छा, ठीक है, जात ही फिर। बाबू, ए बाबू, अरे बाबू, कहाँ गया? बाबू, ए बाबू। का बा बेटवना, का बा, का बा? बाबू, हमका पैसा चाही। अरे, सोवत रहे हैं तो। अरे, कहत ही हमका पैसा चाही, 200 रुपया। अरे बेटवना, तोका तबे रोजे देत पैसो पे, काल्हो लइ गया है 200 रुपया। देखत है कितने कमाई धमाई बा घरे में, गरीबी यहाँ तरह घेरे बाटे। बारिश के महीना में देखत चिरई सुग्गा सब उपवास करत हैं। कहाँ से पैसा ला बेटवना, इतना कहाँ से पैदा करी हम? स्कूल में गुरुजी मंगाएन, हमका पैसा चाही, देत है कि नाहीं? तोका रोज गुरुजी पैसे मांगत रहत है, निराई देखत हा, निराई के आए, वहाँ 200 रुपये पाए बाटी, संझा के नून तेल लिया तो बाटे, कहाँ से होए पैसा पूरा कुल बेटवना? तो एकर मतलब तू हमका पैसा देबा ना बाबू? अरे नाहीं बेटवना, कहाँ से पैसा दे, समझा कर बेटवना। ठीक है बाबू, हम पढ़ब लिखब ना। ठीक है, हम जात हई, खाना ला कुल्ला। आज के बाद हम पढ़ब लिखब ना, हम स्कूल ना जाब बाबू। ठीक बा, हम जात हई, हम जात हई घरे में। अरे, यहाँ पहले बतिया समझ ले हमार। पहले बेटवना समझ ले। हम, नहीं, नहीं, हम कुछ समझ बाबू, नहीं, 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 नहीं। चल, जीरा काहे डाहत है बेटवना, बैठ। अरे, हम ना समझब। पहले समझ ले, पहले। हमका पैसा चाही, पैसा चाही। अरे, अरे, ले पैसे, तोका पैसे चाही ना? हाँ, लावा। अरे, हमार बेटवना काहे के नाराज हो जात रे? अरे ले, 200 रुपये पे अपने दवाई दे रहे। तै जे जवन तोर इच्छा होय तवन कर। एक दाईं मांगे ना दे पहुंचा। जा तै, जा। इतना बढ़िया स्कूल जात रहे हम। जा, जब तक हम जियब तब तक तोका हम खुशी से पढ़ाउब, जब तक पढ़बे तब तक पढ़ाउब। तो ठीक है बाबू, हम जात ही। लेकिन बेटवा, हमरे तनी मुस्की ख्याल के रहे। अरे, हम जात ही बाबू। और भैया सौरभ? ठीक है। आज लेट कइके आवत है स्कूल? अरे, हमरे बाबू गाड़ी देवाए हैं, नई नई। अच्छा, हाँ यार, हम तो ई देखबे न किहे। देखत है, एकदम नई, पूरा 1 लाख का है। 1 लाख का गाड़ी? हाँ। अच्छा। हमरे बाबू हमका देवाए नहीं कि स्कूले आवे जाए बदे। अच्छा, केवल स्कूल आवे जाए बदे? हाँ। अब हमरे बाबू गरीब हैं, हमका कहाँ नसीब होए? अरे, तोरे बाबू बहुत रखे हैं इतना दिन से कमाई के। अरे, वो तो देखत है, पैसा मांगे ना देते न, कहाँ से गाड़ी खरीदी? आजकल के बाप सब कंजूस होत हैं, जानत हैं कि बीड़ी सिगरेट में पी खर्चा कई देत हैं। चला ठीक है, तो हमहू अपने बाबू से गाड़ी मांगब, ठीक? हाँ, वो 1 लाख वाली मांग्या। 1 लाख वाली? हाँ। चला ठीक बा फिर। ठीक है फिर, हम चलते हैं। आओ फिर स्कूल में। कहाँ जाते हैं भाई? 20 मिनट, 25 मिनट बचा बाटे। पैसा वैसा लीने है कुछ, चला पार्टी कइ आवा जाए। अरे पैसा तो लेहे ही, लेकिन कुछ कामे खातिर लेहे ही। अरे तो यार, पैसा हम तो बाटी, हमरे बाबू जब 1 लाख के गाड़ी दे दे हैं, तो का 200 रुपये हम देब भियान, तू कितना काम लागत है तोरे स्कूल में? अच्छा हाँ, पैसा तो लेहे ही। चला ठीक है फिर, चला फिर दुकान पे चला। कॉपी पकड़ा, कॉपी पकड़ा। चला, सिगरेट पियाउब तोका। चला ठीक है फिर। चला। लेकिन हमका घरे जाए के है समय से। अरे यार, तोका गाड़ी छोड़ देब हम। चला ठीक है। चला। वैसे तो गाड़ी बहुत बढ़िया, वैसे नहीं हमहू खरीदवाओ। टेंशन जिन ला यार, हम खरीदवाई देब तोका, तोरे बाबू से कह के। चला। चला ठीक। हाँ। ए दुकानदार, बीड़ी दे। अरे के बढ़िया वाला देहा भैया। दो सिगरेट, गरम गोदाम देहा। हाँ भैया, जौन सेंट मिलावा हो। हाँ। मचिसिया देबे यार, मचिसिया माँ बाबू देंगे। ले। बैठा। ला। ये सब बहुत अच्छी चीज आटे। आई देखे केहू देखत न होई, हमरे बाबू न आवत हो यार। अरे तोहरे बाबू वहीं देखत रहा, सोवत रहेन, वहीं कहाँ ही है। अच्छा ठीक है, लाओ फिर जल्दी। वो 2 घंटा बाद आवत है। आराम आराम ला भैया, लहे लहे मजा ला। हाँ, सही कहा था। नहीं देखे के वहाँ नहीं जाए, देख ले। मजा आवत है ने? लेकिन हमरे बाबू जान जाइए ना, तो हमका बहुत मरिहैं। कुछ न जानिए यार तोरे बाबू, हम बाटी न, हम बताई दे, मेरे साथे गड़न पढ़ाई। चला ठीक है, लेकिन हमका समय से घरे छोड़ दे। छोड़ दे। ये लड़के अंदर सिगरेट पिए थे, अब स्कूलिए के हैं ना? हाँ, हाँ, वही स्कूलिए के हैं। चला मिल के। चला। वाह बेटा, बाप दादो पियन बीड़ी, तू पीबा सिगरेट। का कहा, का कहा? का कहे? मैं सुना। होश में बात करा। अब का करबे? होश में बात करे। ए, ए, चला, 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 चला। हाँ? चला बैठा। बैठा। सारन के कुछ काम न धाम, लड़ाई लगी फालतू में। पैसे सैसे रहबे नहीं करे हमारे तो पास, माँ बाप कमाता है। अरे देख ले तोका, देख ले, देख ले तोका सबका। हाँ, देख ले। का रे बेटौना, ए बेटौना, का रे बेटौना, तनी बता, देखा, वहाँ और ये कस मोहना कइ लेते हैं, काहे के नाराज है? तो ये बताओ, चार रोज से खनवा काहे ना खाते बेटौना तई? काहे के चार रोज से खाना ना खाए जाते, ना खाना खाता है, ना स्कूल जाता है, का चाहता है ते बताओ? हम तोन्हई के मारा डहि के मर जाता है, तोन्हई के पढ़ाई में। आ ते खनवा काहे ना खाता है, ते बेटौना स्कूलवा काहे ना जाते है? हमका ई बताओ, तोका कवन तकलीफ पड़ी, कवन चीज तोका ना लिया के दे? जवन ते कहे तवन तोका लिया के देते है हम, चाहे जैसे पूरा करते है, पूरा करते है। ते काहे के पढ़ाई लिखे ना जाते है? हमका ई ना समझ में आवत, हमका बताओ काहे ना जाते है ते? बाबू, हम स्कूल ना जाबे, अब स्कूल जर से ना जाबे हम, आज ना कभो ना जाबे स्कूल, चाहे जवन हो जाए। काहे के ना जाबे, कुछ बतौबे, बतियो बतौबे? खाली ऐसे मुन्न मार के रहबे, ना खाना खाबे, ना पानी पीबे, सब कुछ छोड़ के बैठ जाबे, तोर शरीर काव कहे? हमारे इतने दोस्त हैं, सब स्कूल में आवत हैं गाड़ी लेके पढ़े, हाँ? आ तू हमको टूटे साइकिल ना दे, लेके जा स्कूल। ओ राम रे, गाड़ी तोका चाही? हाँ, हमका गाड़ी चाही बाबू, हमका गाड़ी चाही, तभी हम पढ़ब, नहीं तो ना पढ़ब, चाहे जवन हो जाए, आ खाना तक ना खाबे हम। का रे बेटौना, तोरे लाज ना लागत, तू कहत रे, तोके कम से कम मोहना से कहत लजावा कर, कुछ सोचे समझे कर, बुढ़वा बाप तोका कैसे कैसे डहि मर के पढ़ावत बाटे, कर्जा पाते लिया के तोका हम पढ़ावत है, लिखावत है, तो सारी शौक पूरा करत है, तोका गाड़ी हेरत है अब ताई। गाड़ी तोका कहाँ से लाके दिए हम? तोका गाड़ी चाही, सब तो जहाजी घूमत है, तो का करबे जहाजी घूमत है? बाबू, स्कूल हमार बहुत बेइज्जती होत बाटे, हमार दोस्त यार बहुत बेइज्जती करता है। और तू पैसा रखे है बाबू, हमका गाड़ी चाही, चाही, नाहीं तो हम स्कूल ना जाबे। अगर हमका गाड़ी ले आके देबा, जाब, नहीं ना जाब। गाड़ी चाही, गाड़ी तो न लिया पाए बेटौना, कहाँ से गाड़ी लिया? घर द्वार बेच जाए का तोरे मारा? न लिया जाबा, तो हना ला अपन कापी किताब बाबू, हना ला, हाँ, हना ला तू ही जा पढ़ा, बुढ़ाई जाए। हम जात ही, ना तो पढ़ब, ना तो लिखब, अपन वही जा पढ़ाई करा, बुढ़ाई जाए। ठीक बा? हमका जब गाड़ी लाई देबा, तब स्कूल जाबे, नहीं जाब। ओ देखा रमुआ को। ओ नाई, एका जान ला कि हमका गाड़ी चाही। अगर तू हमका पढ़ावे चाहत होया, तो हमका गाड़ी चाही, नहीं तो हम जाते ही। जा। हे देख, तोका पढ़े क होत पढ़, ना पढ़े क होत जिन पढ़, लेकिन हम गाड़ी ना लिया दे पाब हम। घर दुआर तोरा खातिर हम ना बेच पाब। हाँ? गाड़ी? अरे पिताजी, अरे पिताजी, अरे केकर गाड़ी आई? अरे बेटवा, तोहरन खातिर लिया है गड़िया। हमका खातिर? हाँ। अच्छा, सही में? हाँ, सही में। अच्छा, तहार कसम? हाँ, हमार कसम, हमको मार डावा। अरे वाह, तो है इस बाबू केहू को ना। अरे बाबू, बहुत नीक। अरे बहुत बढ़िया गाड़ी बाबू, बहुत बढ़िया गाड़ी। अरे बाबू, अब तो हम डेली स्कूल जाबे, डेली पढ़े जाबे, एको दिन नागा ना करबे। हाँ। हाँ बाबू। अब डेली स्कूल जाए बेटवा। अच्छा ठीक है बाबू, हम जाते हैं, एक गाँव चक्कर लगाए के आवत है ना। जा। हाँ बाबू। जा बेटवा। हाँ। अरे वाह, जियो बाबू जियो, बाबू हो तोहरे के नाय हो। बाबू चलत ही हम। हाँ, जा, जा। ठीक है बाबू, हम जात ही। हाँ, जा। अरे वाह बाबू, जय हो। ए, का हो? अरे देखा था, हमरे बाबू हमका बिना गाड़ी खरीदे हैं। हाँ यार, मस्त बा। अरे छुआ जिन, छुआ जिन, दूर, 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 दूर। जो हमरे नाय रहा, तो केउ नाय बैठा है अपने गाड़ी पे। और जो हमरे बाबू खरीदे हैं ना, तो सब कोई बैठे के तैयार है। चलिए मौका। नहीं, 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 भाई, दूर रहा, दूर रहा। दूर जा जिन, जा, जा जिन भैया। हाँ। अरे भैया बिरजू, अरे बिरजू हल्का, अरे बताए दू, हमरे बाबू हमका बिना गाड़ी खरीदे हैं। ई हमरे बाबू जंगलवा में कहाँ भागा जात हैं? रह जा, आज ही हम पता लगाई थे कहाँ रोज जात हैं जंगली में। यहाँ तू इतनी अतरे में कैसे रहा था, हम ना समझ पाए। अरे जीजा, तू ऐसे मुसवन के नाई आवत है, हाँ, जरा से केहू भड़क नाई लागत। अरे हम जानत और बाटा भले? बाटी भले एकदम। हमार भांजा कैसे बा? भांजा के हाल। हमरे बाबू डाकू? हम नाई जानत रहे हमरे बाबू डाकू से मिला है। तू का गिरत है? अरे, तुम्हार भैनवा या कहीं? आवा बहने, आवा, आवा, आवा। आवा, आवा, आवा। अरे, वो तो हमका बिगड़ गया है। चुप रहा। का बताई? अरे बाबू, तू यहाँ डाकू लेके का करता है? अब तक हम तोका अपन पिता जानत रहे, लेकिन अब तू हमार बाप ना हो, अब तू डाकू है, डाकू। अरे नाही बेटौना, कैसे बोलत है? डाकू न होय, तोर मामा है बेटौना रे, काहे परेशान है? मामा? हाँ। अरे तू हमार भांजा है, देखा अपना डाकू, हम तहार देखा भांजा ना हो। अरे जवन तहार नाना रहे ना, बहुत बदमाश रहे ना, हमका बहुत मारत रहे ना, तोरे मम्मी को मारत रहे ना, ठीक बा? लेकिन हम उन्हीं कारण आज हम डाकू बन गए। अरे बेटवा, तो ये डाकू न होय, तोहार मामा है। बस यार बचर बचर बोलत है, तोर मामा लागे रे, तुमको गोड़ धइल बेटौना, काहे? जा, जा गोड़ धर उनकर। मामा पला भी, खुश रह बहने, खुश रह। अच्छा ठीक है मामा, तू हमार मामा हा, तोहका जवन है आज रात की हमरे घरे आवे पड़े दावत पे। दावत पे बहने? ठीक है बहने, जब तू इतने प्यार से कहा था, हम आज रात खाना तोहरे घरे खाबे, और रात की आउब बहने तोहरे घरे। हाँ मामा, तोहका आवे पड़े। एक काम करा, अब तू बहने के लिए जा। चला ठीक। जा। आओ, चल बेटवा, चल। हाँ, जा, जा। ठीक है मामा, चलता है माँ। हाँ, चला, चला बेटवा, चल, आओ। चला। आओ। बहुत दिन बाद हमका हमार परिवार मिल गया है। हमका पता ही ना परिवार में कैसे रहा जात, लेकिन आज हमार बहने इतना प्यार से कहे बाटे, हम चलते ही आज रात की अपने बहने घरे दावत स्वीकार के ही खाना खा जाए। अरे खड़ा काहे का कल्लू, बैठता काहे ना है? बैठत है, बैठत है। तोहरे दिया देखा, देखा, देखा था, आँख की रोशनी झरी चली जात बाटे। आया। अरे आए तो गए ही। आई है, बैठे पानी पिए। अच्छा, कहाँ के बहने? बहनवा बस अवते हुए कतौ ग बाटे। और बतावा? बस बढ़िया बा। सब तोहार आशीर्वाद बा, जौन चला जात बा घरे खर्ची पाती, लड़के पढ़ा लेता ही। ए, कौनो दिक्कत जिन ल्या। हम तोहरे घरे आए के बाटी, बस इतने बहुत बा। अब यहाँ बैठा रह के, यहाँ बैठे। अब बतावा। जवन कमी होई, हमरे बहने के सेवा में कोनो कमी न हो चाहिए। कौनो ना कमी की नहीं, लेकिन यह थोड़ी बदमाश बा, बहुत छनन मनन कई पड़त बाटे। ये भैया के हैं? ये आहे ना, ये सब आस पड़ोस के हैं अपने और का। बहुत अच्छा मनई हैं बेचारे ये। अच्छा, अच्छा। हाँ। खबरदार कल्लू, भागे कोशिश जिन करा, गोली मार देब। का बा साहब, का बात है? पुलिस? का बात है? बैठा है जीजा, बैठा। तू पुलिस बुलाया, हमका पकड़वावे बरे? अरे यही बरे हमका दाऊद बुलाए रहा, यही बरे हमका दाऊद बुलाए रहा। अरे चुप कलुआ, हम तोरे खातिर पुलिस बुलाओ, तुमका विश्वास बा? तो कहाँ से रात की पुलिस आई? हमका ना पता बा। अरे हम सब जानत ही। हमका ना पता। बाप बेटा खेल सब जानत ही हम। अब तू हमारा कुछ ना कर सकता है। ए दरोगा, अरे, ए दरोगा। अरे, अरे, पुलिस बुलाए के हमरे साथ धोखा, धोखा करा। अरे, अरे, का बा? अरे, अरे बाप रे, ई तो गोली लग गई, बाप रे। हमरे साले साहब, अरे साहब, काहे गोली मार दिया हमरे साले के? अरे, अब ढोंग नहीं करा, अब तो हम जात ही। दरोगा, बहुत बढ़िया किहा, हमका गोली मार के। न जानी कितना गरीब दुखिया बा, अनाथ हो जइहीं। अरे हम अमीरे धन लूटत रहे। तू मिला रहा, चला तू जेल। अरे नहीं दरोगा साहब, हमका माफ कर दिया, हम ना मिला रहे उनके। कलुआ के हम साथे ना मिला रहे दरोगा साहब, हमका माफ कर दिया, हमका बख्श दे। चला ठीक है, आ जा, क्रियाकर्म कर दिया, हम जाते हैं। ठीक है दरोगा साहब, ठीक है, जा। अरे साले साहब, तोका का है रे पपैयो? अब हम कौन जवाब देई? अरे कलुआ सारवा, अरे छोड़ के दे चला हमका। बाबू। गए मोरे कलुआ। अरे रोवा जिन बाबू, रोवा जिन। अरे डाकू रहा, डाकू मर के कौनो बात नहीं ना। बाबू देखा पुलिस हमहीं बुलाए। का रे, तहीं मरवाए अपने मामा के? तो मरवाए ना तो का करी? का रे पगला, वो बहुत अच्छा इंसान रहा तोर ममवा, काहे को मरवा देता है? इतना बड़ा गलत काम कर देता है। का रे, तो अपने ममवा के अरे बाबू, अरे बाबू, ससुरवा, मार दे, मार दे, मार दे ससुरवा। रह जा, रह जा। काट दिया तो हमरा ये ससुर तोका। ये सारे तू कहाँ तक भगवा? बहुत दूर तोका दुलार कर दे। कहाँ तक भगवा, तोका हम मार जावा ससुर। तोका छोड़ब नहीं, जिंदा हम मार जावा।